पैसा जमा कर। पैसा कहाँ बा? मेहरारू तो भीतरे घुसेर देहे है, हाँ? आ तू फैले होई के इहाँ तर मजा मारत है, कहवावत है बच्चे। चाची, का है? जा, जा, वो साहेब अरे आई के, ढेर लोग आई हो पैसा जमा करे के। आई कहाँ? हाँ, जा। अच्छा, जा। ए दीदी। हाँ। जा साहेब अरे। आई क्या है? ए चाचा। का? चाची से जा पैसा जमा करे। अरे पैसा का जमा कर दी, अब जो तो रोज रोज दौड़े यही। एना पछे करे का रहा था, बस कुर्सी लगा के बैठा ही होई गया। जा कही दे, बहुत देर का आई है। होई गया, अच्छा कही दे भाई। नमस्ते, नमस्ते साहेब। अरे नमस्कार, नमस्कार। अभी आ रही हो, हाँ? हाँ, तो का करी, काम सब लोग पैसा जमा कर कर चली गई, अभी लोग, तुम लोग आ रही हो, हाँ? अरे तो साहेब, घरवा काम रहत है। घरवा काम रहता है, तुम लोग को शर्म नहीं आती है? कितना लिया ये पैसा? हाँ साहेब, हला चढ़ाव मैं। तुम लोग इतना लेट कर देते हो ना। अब वही के साहेब, घरवा काम रहत है, तो कहाँ चलत है, लेट सबेर होइ जात है। बिल्कुल। हाँ, तो साहेब चढ़ाई गया है ना? हाँ, चढ़ाई गया। Oh, no, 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 no. हाँ, सावित्री, हाँ, दीजिए। 20 रुपया कम है, 20 और दीजिए। ए बहिन, देखा तो लगे होई तो। ए बहिना, हमहीं लहाई धहाई के आउब, सब दई दे, बढ़िया होशियार, बड़ी परेशानी आई, 20 रुपया हम लहाई के आउब, तुम लोग इतना नाटक करते हो, पैसा लेने के समय नहीं नाटक करते हो, देने के समय नाटक करते हो, समय से पैसा जमा करना चाहिए आप लोग। अरे होई के साहब, अगले चोटी दई दे। अगले चक्कर किसका? कोई मैं घर से दूंगा? ये सरकारी चीज है। अरे साहेब, का करी, जैसे केहू के परेशानी आई है। उससे मुझसे कोई मतलब नहीं है। लहास पड़ी रहेगी, लेकिन हमारा पैसा मुझे चाहिए तो चाहिए, हमसे उससे नहीं मतलब। साहेब, तू मानी जा। वो क्या मानेंगे? मैं सीनियर हूँ, वो सीनियर थोड़ी है। हाँ साहेब, कहा ठीक है, का कही साहेब, अब घरे जाई लिया। हाँ, जाना पड़ेगा, अभी गुंजन नहीं आई। हाँ, गुंजन तो नहीं आई बहिना। आई तो नहीं। गुंजन नहीं आई अभी। हाँ साहेब, गुंजन आवत होई, पता नहीं। है, उनकर आदमी आइ गए हैं, घरे के दुल्हा। उनके घर के हैं? हाँ, उनके घर के। अरे, घर का हो तो पैसा जमा करोगे? अरे साहेब, गोड़े गिरत तारे, हमरे पास पैसा नहीं बा। क्यों नहीं पैसा है? चला, पर साल दे देबै। पर साल? हाँ, अगली पर साल। नहीं, अभी तुरंत मुझे चाहिए पैसा। समूह में पैसा जब निकालने के समय नहीं पता था। पैसा तो नहीं बाटे। क्या किए पैसा? पैसा नहीं बा, ऐसा ही उठ गवा। उठ गवा। हम नहीं जानते हैं, सब लोग मिलकर पैसा इसका जमा करवाइए। आप लोग को जिम्मेदारी है। चला, पर साल हम पूरा ये तो ध्यान न रखा, अरे, पर नहीं, इसी समय, इसी समय पहले ले आइए। रहा था तू, गुंजन नहीं बता रही, सब नहीं है ना, पर साल पैसा जमा हो साहब। अरे, 1 मिनट के 10 रुपया नहीं छोड़ते तो तोहके पर साल तक दे दें सब। तुरंत जाइए, भाग के पैसा जुगाड़ करके लाइए, जाइए, फट से भागिए। अब कहाँ से लिया आऊँ? कहीं से, हमसे नहीं मतलब है। घर बेचिए, दुकान बेचिए या फिर कोई चीज बेचिए, हमसे नहीं मतलब है। तुरंत चाहिए मुझे। चल ना, जब वो लटका आवत है। जाओ तुम लोग भी, उन लोग को इकट्ठा करके लाइए। 20 रुपया होता है। अरे, 20 रुपया नहीं, मुझे 1 रुपये से कम नहीं चाहिए। ये जाना थी ना, आज किस्त बा तब नहीं है। जाना थिन बेटी में रहत है, आज पैसा लहावे चाहे तब नहीं लहाई सकते। अरे जानत हो ये, खूब जानत हिन। मार बिगड़वा के साहेब पहले बता, कतना बिगड़े साहेबे नहीं गुजर, हम पचन के बिगड़े ना। बिगड़ नहीं जाई, नहीं। आ हर चोटी हम पचे जमा कर देत है। इनके के न दे पैसा, ये नहीं देते। अब इनके समूह से इनके अब ऐसे चल रहा है तो इनके पैसा न दे ही निकाल दे। के न दे, जाई हेर के लई आवे। जाई। चलो देखी तो का करत है। चलो देखी। पैसा जमा कर। पैसा कहाँ बा? मेहरारू तो भीतर घुसेर देहे है। हाँ? आ तू फैले होई के इहाँ पर मजा मारत है। कहवावत हम पछे। हाँ? का कहत रहे? का कहत नहीं सुना, का कहत ना बिगड़ा तीन तरह। हर हफ्ता जानत है कि जमा होत बा पैसा। हाँ? तो तहाँ व्यवस्था न करी चाहे। देखो कितना तहर जब नहीं बाटी पैसा का करी? अरे पैसा नहीं बा तो निकलवा तो नहीं जानत रहे, तो खुशी मार दू चक्का निकलवाई लेते। हम चढ़बै दू चक्का। हाँ? चल थे बा, हमरे गुस्सा चढ़े तो गड़िए बेच देबै। हाँ, तो चाहे जा बेच के पैसा जमा करा, हमसे हाँ, ले चला दा, मार बिगड़ा। जा थे बेच के तब उनकर दई देबै। हाँ, जा लियावे चला दा, पैसा जमा करा करे। चक्कर में जा बेच भाई के दा, चाहे जा हमसे नहीं मतलब। रखे, दा पैसा हमका साथ। 1 रुपये, ये कहा था, रहाई दे, पर साल दे दे तो नहीं। हाँ, पर साल दे दे। No, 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 no. 10 रुपया नहीं बचे, पर साल दे दे। पैसा। अरे भौजी, पा लागी। पा लागी। अरे यार, तो तू बड़ा सुबेरहै आई गया है, कौनो जरूरत हो तब इन दुआरी के पहुँचा बा। हाँ, ई जरूरत तो है यही बा। कौन जरूरत बा? वही हम गड़िया लै लेतू, गहन धई दे सही। अरे लै लेतू तू, पैसा के जरूरत बा। अरे आज अटका है तबे चला है, नहीं तू दिखाता नहीं इधर दुआरी के हमारे। दे दे, पैसा के बड़ी जरूरत बा तई। अरे गड़िया कैसन बा, देखब ओके पहिले हम, ठीक ठाक बा तब तो हाँ, देबो। वो खड़ी बा। चलो देखाओ तो। नहीं, ये बा, बाई ना सोचा। अरे रुपया रे। ये ओ का कथिन समूह पैसा खातिर ले, उ बेचत है, नहीं तो हम बेचित ना। समूह के पैसा घट गवा बा? हाँ। अच्छा। अरे हम जानते ही नहीं रहन कि समूह महीना में भरत ही। अरे तो उ तो एक हम सोचा का कथिन काट ले धनवा बेच के तब का कथिन देबा। No, no, no. समूह के पैसा था, भाई आई गवा। अरे तो भैया जब समय होत है तो थोड़े चाहिए कि तोहरे लगे पैसा बा कि नहीं, वो पहुँच नहीं है अपने। हाँ, ये तो बात सही है। अरे समूह फमूह ग भाड़ में जाए। काहे भाड़ में जाए? तहके लिए मतलब तू सोचा था गलती बा समूह है। चाहे जब नहीं तबे लेके आ गई साहेब हरे कि दा पैसा, दा पैसा। काहे ओ भैया, उ अगर उ निकलवा आए पैसवा, त खूब मजा मारे। तो सोचा तू चक्का चढ़ी ले और मुर्गा दारू छानी ले, खाए पी ले, खूब मजा करे। अरे आज जब भरे के दबा तो काहे छटपटात है? समूह के गलती मत दे जाने। समूह सही होत, समूह पैसा देत ताकि बिजनेस करे के, कहूँ नहीं कि दू चक्का चढ़ खरीद ला, चढ़ के घूम टहर। अरे हम तो पता ही नहीं रहा ये अम्मो समूह ऐसन होत है। हैं, अब एक तो का कथी राक्षस हमार मेहररुआ बात निकलवाई के चली गई बात, अब फंसी हम नहीं अटक के, अपने तो नैहरे चली गई बा। हाँ, तो मेहरारू निकलवाई लेहस, त तू चढ़त तू हिन्हा गड़िया लइके, तो मेहरारू चढ़त बा, तो भारे ताके ना परे। हैं? अतना छनछनात काहे बा? बात सही है, लेकिन वह सब मोर निकलवाए रही। निकलवाए ठीक रही। हाँ, अब समय समय पर पैसा रखे रहे जा, जुगाड़ कइके। जानत है, साहेब हरे अगर 1 रुपया घट जात है, समूह ऐसन चीज होते, 1 रुपया घट जात है, तो पछे माफ नहीं करते। तुरंत वही तत्काल पैसा लेत ही। लागत चिल्लाए लागत है, तो पहले बात पैसा ही लेबै। ले ही है गए। पहले बात तू समूह से जैसे रुपया निकलवाऊ, तो वैसे ही तहके धंधा करे चाहत रहा, कोनो बिजनेस कर तू, बिजनेस करते के बाद ओकरे बाद पैसा जौन होत सब अपन रखे जातू, त धंधा आगे बढ़त और समय समय से पैसा जमा करे जातू। ए त, अरे भौजी, दे तू पैसवा, लेट होत बाटे, नहीं बस साहेब, अरे चिल्लाए लगनी, चार गाँव के पैसा ही नहीं देत हन। देवर, हाँ। अब ना, ना, सुधुआ घरे नहीं है, हम पैसे तहके लहाई के दई देई। अरे भौजी, तहरे गोड़े नो, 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 अरे, होई के, होई के, गोड़े में गिरा। चल, अच्छा, नहीं तो हम चला दे देबै। गोड़े गिरे तो नहीं तो दे दे तू पैसा, दे दे उन्हें साहेब, अरे, यार, अरे, लगाए लगा कुश्ती बैठा है, कब लिया है, कब लिया है। हाँ, तो जो हक तो होबई करी, कहाँ सही है। बड़ा राक्षस होत ही अधिकारी लोग। काहे का राक्षस होत है ना अपन? 1 रुपया मतलब कि का कहते सरकार नहीं। अरे तो काहे का सरकार? तू ले जा, तू अगर 1 रुपया निकाल दे, तो कम बात है। तू जैसे चढ़ के लेत हुई, ओकरे चढ़ के लेती। और अच्छा दे, तो पैसा देत हई, लेकिन कतना चाहे? केतना लेही समूह में? अरे, तहार दुलहिया नहीं बताए रहे? हाँ, नहीं बताए। 1000 लागत है। हाँ, अच्छा, 1000 लागत। हाँ, तो दे देत हई, लेकिन 10 दिन में लेट देना, फिर गाड़ी पच जाए, हम देब ना। होई के चला, अच्छा। अब दई दे तू जरूरत बा, हम तब बाद में जाए, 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 बेच के, कहाँ पैसा जरूर देंगे। चला, तो हाथ नहीं कर माई है, जानो। भाई बेचे तो वो बेचा, समूह निकलवाया तो वो बेच के जमा कर ला, दई देत है, जाना। होई के दई दे तू तो ठीक ही रहते ना। हाँ, 1000 वाले जमा कइते है, आज 10 दिन के बाद सुध करे रहा, छोड़ाई ले, नहीं गाड़ी पची जा देब ना। होई के। हाँ, ले जा, जा। बच्चे दई दे रहा, पछे बैठा होई ही। दई दे सरऊ हरन लगाई लगाई कुर्सिला बैठा हन, जोहत हन कि कब लियावई, कब लियावई। अब बता। अभी आ रही हो? हाँ, वही के आवत है। तुम यार, क्या, तुम्हारी बीवी किधर गई? नैहरे है। नैहरे भेजे हो? हाँ। क्या यार, पहले बताइए, 2 घंटे से हम लोग बैठकर इंतजार तुम्हारे पैसा के कर रहा हूँ ना। का करी, कुछ नहीं आवे तो बेचा अपन गाड़ी का। गाड़ी बेचे हो? गाड़ी क्यों लिए हो आप? बिजनेस में लगाना चाहिए ना पैसा। रोज गाड़ी ले ले रहन हम। गाड़ी ले लिए। अब ऐसा समय समय पर किस्त मुझे मिलना चाहिए। अरे तो भाड़ में अपने पैसा। अरे आप ले या मत लेइए, क्यों ले लिया? हाँ? अब लेबै न करा हम पैसी पैसा। पैसी पैसा। जाओ, जाओ। जा रहे हैं। हाँ, जाइए। नमस्कार दोस्तों, और देखिए, समूह गलत नहीं होता है और लोग गलत होते हैं। समूह तो पैसा देती है कि कोई बिजनेस करने के लिए, लेकिन लोग गाड़ी खरीदते हैं और मुर्गा दारू पी के उड़ा देते हैं। तो समूह अच्छा है और समूह बिजनेस करने के लिए देती है, लेकिन लोग उल्टा सीधा सोच कर बस बिजनेस नहीं करते, पैसा इधर उधर में उड़ा देते हैं। अगर कहीं भी हम लोगन से गलती हो गई हो तो उसके लिए हम क्षमा चाहते हैं। अगर आप लोग अच्छा लगे तो लाइक शेयर जरूर कीजिएगा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।